डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब, हमार दवाई दे। कौने मर्ज दवाई चाही? डॉक्टर तू आ कि हम आई? हम डॉक्टर, हम मर्ज बताउब तब दवाई लेबू? हाँ, तो और का? रुका, हम चेक करके बतावत ही। कुछ समझे में आवत नाहीं न भाई। बीमारी पता नाहीं लागत है? नाहीं, फिर चेक करी त पता चल जाए। के तोहका डॉक्टर बनाई दिहिस? पढ़ लिख के बना ही, रुकी रहा, फनाना। तब किस जान नाहीं पावत है? हाँ, पता चल। कंपाउंडर, ए कंपाउंडर। का हुआ है डॉक्टर साहब? अरे, अइसन करा ना, इनका ले जा ऑपरेशन थिएटर में तो। का करे ऑपरेशन करावे डॉक्टर साहब? तोहार किडनी खराब होई बा, फेफड़ा खराब होई, ओकर निकार ये काट के ऑटो में ऑपरेशन कई के। अरे डॉक्टर साहब, हमार ई कुल खराब नाहीं भवा टाई, हमार सिर्फ हथवा पिरात है। तोहका कैसे पता ना खराब? डॉक्टर हम एक तू अहू। अरे तो हमार हाथ पिरात ना, हाथ के दवाई दे। ऐसे पहले बताया तू, चला हाथ के दवाई दे। आवा।